अपने तो जिंदगी के बस यही सपना, राम राम जपना पराया मा लपना। हाँ जीजा, राम राम जपना पराया मा लपना। हाँ साढ़ू, अब ज्यादा दिन नाई ना अपने सबका लखपति करोड़पति बनई मा। बस ऐसे चलत रहे तो जान लिया 5-6 महीने में तो अपने सब अंबानी के फेल कइ दिया जाए। हाँ, काहे नाई जीजा, अरे सब तोहरे दिमाग के खेल आए। अरे चुलबुला के बप्पा, कुछ कमाई धमाई भई कि नाई भई? अरे यार दीदी, कमाई आज बहुत तगड़ होइ गए बा। एक दिन मा जान ली एक महीना कमाई होइ गए। आज जीजा बहुत बड़ा मुर्गा फंसाइन। अरे फुरे, तो चुलबुला के बप्पा केतना कमइया भई, हैं? कई रुपया मिली? जा तोरी मेहरारू के, मटका तुहका रहाई से नाई नाक कर छिन के। दौर मटका हियाँ झांका आवती है, कई रुपया कमाइन, कई रुपया नाई। अरे चुलबुला बप्पा, बताओ क्या काहे ना कई रुपया कमाया है? ला दिखाओ तो। अरे रुपया देखे हमरे देह में खून बढ़ जात है। लिया मटका, देख लिया रुपया, अब बढ़ा लिया अपने देह में खून। ई का? इहे इतना रुपया कमाया तू? ई तो हमरी जान 2-3 हजार रुपया होई। अरे दीदी, यह इतना नाई ना, मेन वाला रुपया तो अब्बे आवत बा। हाँ चुलबुला के माई, आज बहुत बड़ा मुर्गा फंसावा गया है हमरे सब। अरे अपने बगलिए गउँवा वाला जौन प्रधनवा रहा सार पिछली दइया, अब की प्रधनिया हार गया बा, वही के केस रहा। अच्छा, अच्छा, वो पुरनका प्रधनवा। अरे, वो तो हैया काटा बहुत बड़ा घूसखोर रहा, बहुत घूस ले रहा, बहुत फराड करे रहा। हाँ, वही सारे के ऊपर, अब 50 केस रहा सारे के ऊपर, तो वही सेटलमेंट करा गा। हमरे सब 25 लाख रुपया मांगे है, 25 लाख। 25 लाख रुपया? हाँ, हाँ, 25 लाख मा फाइनल होइ गई बा बात। अरे, 25 लाख रुपया तो बहुत है, जान लिया 6 महीना कमाई एक्के दिन मा होइ गई। हाँ, हाँ, दीदी, बस जीजा ऐसे दिमाग लगाए रहिहैं तो जल्दी अपने सब करोड़पति बन जावा जाए। हाँ भैया, हाँ, अरे तोर जीजा दिमागी तो हइये है। अच्छा तो वो 25 लाख रुपया कहाँ बा तो? अरे रुपया लावे गा है, छेदी काका सुखवा गा है, बोरा वोरा लेके गा है, अब्बे वहीं भर के लेके अइहैं रुपया। वो बुढ़वा सुखवा के तू पठाई देहे यहाँ रुपया लावे का? अरे 25 लाख रुपया। हाँ तो यहाँ कौन वो बात बा? अब बस छेदी काका सुखवा लेके चला आवत होइहैं, बस पहुँचइन वाला होइहैं। हाँ, हाँ दीदी, अरे 1-2 घंटा होइगा गए उन्हन का, बस अउते होइहैं। 30 लाख रुपया अउतिन होए। अरे भैया, हमें तो बहुत चिंता होत बा। अरे, हमा कवन चिंता करे वाली बात बा रे मोटकी? अरे चुलबुला के बप्पा, जौने मनइन का तू पठाई देहे यार रुपया लावे का, उन्हन का कौनो भरोसा नाई ना। वहाँ थोर मोर रुपया नाई ना, 25 लाख रुपया बा, 25 लाख रुपया। रुपया देख के उन्हन हैया काटन का नियत कब बदल जाए, केहू पता नाई ना। अरे हाँ हो जीजा, दीदी बतिया तो सही न कहती हैं। अरे मोरी मैया, हैया काटा बुढ़वा सुखा, रुपया लेके कुल भागी ना जाए हैया काटा। अरे चुलबुला के माई, ते डरवाओ ना, ई सब बात ही बोल के डरवाओ ना। अरे छेदी काका सुखे हमार जिगरी दोस्त हुए, धोखा ना दइहैं हमरे साथे, उन्हन सारे वादा किए हैं हमसे। अरे कई दाई वादा तो कई चुका है उन्हन, अक्का वादा निभावा थे, मौका पाते उन्हन धोखा दिए थे हैया काटे। अरे मोरी मैया, ई मोटकी के बतिया सुन के तो हम आउ डर लागत बा भाई। कहूँ सारे हमार कुल रुपया लेके भागी ना जाए सुखवा छेदिया। अरे मोरी मैया, ई हमार जियरा धकर धुकुर काहे होत बा? अरे बनवारी भैया, बनवारी भैया, रुपया तो मिलिन गए होए। अब दरोगा जी से कहि के जौन है हमार कुल केसवा जल्दी से क्लोज करवाई दिया, ठीक है? अरे यार, अबहीं कहाँ रुपया मिली बा? अबहीं हमरे लगे तक रुपया आए नाई ना तोहार। का? अबहीं तक रुपया लेके ना आए छेदी काका सुखवा? नाही यार, अबहीं तक ना पहुँचे सारे मनहन तो। अरे भैया, उनके साथ तो 1 घंटा पहिले निकरे हमरे घरा से। दो बोरा रुपया दे हई भर के, 25 लाख पूरा गिन गिनावा। आही रे मोरी मैया, एकर मतलब है हैया काटे फिर धोखा दे के कुल रुपया लेके भाग गए। देखा भैया, तुहिन कहे रहा कि छेदी काका का सुखवा का रुपया दे दिया, हम उनका सबका रुपया दे दे हई। अब तोहरे लगे पहुँचे चाहे ना पहुँचे, ऐसे हमें कौनो मतलब ना है, न जाने। हमरे तरफ से हिसाब फाइनल बा, बस हमरे ऊपर जौन केस बा कुल खतम होए चाहिए। हाँ। ए सारे प्रधानो, ऐसे कैसे बात फाइनल होइ गई बा? अबहीं हमरे लगे 1 रुपया पहुँची ना सारे, तोहार कैसे फाइनल होइ जाए? हाँ, ये क्या बात हुई? अभी हमारे सबके पास पैसा पहुँचा नहीं और तुम कह रहे हो पैसा दे दिए हो। अरे, जब तक हमरे सबका पैसा ना मिले तब तक कौनो बात फाइनल ना होए। हाँ। लखा बनवारी, अब ज्यादा अकड़ न देखावा हमें, ठीक है? अरे, 25 लाख रुपया देहे है तुम्हें, मामूली बात ही ना या। साल प्रधानी कमाई या सारे कुली जान लिया। अगर सारे हमरे ऊपर से केस ना हटा कुली, तो जाने रहा सारे दुइनो जने का, जीजा साला सारे दुइनो जने गोली मारब। हमहू दुई नाली बंदूक रखे है सारे। अरे यार प्रधान जी, चला कौनो बात नहीं, तहार सब केस हटि जाए, ठीक है? तो चिंता न करा रे, रुपया आइ जाए, सुखवा छेदी काका लावत होइहैं, कहूँ राही फंस गया होइहैं। हाँ, ध्यान रखे रहा, जितना जल्दी होइ सके तत्काल में कहे रहे, तत्काल में हमार केस कुल खतम होइ चाही। चल भाई, राम राम। हाँ, राम राम। संझक मारा सौ ग्राम। अरे मोरी मैया, जौने बात के डर रहे आए बाबा, बुढ़वा सुखा कुल रुपया लेके फरार होइ गए। अरे मोरी मैया, 25 लाख रुपया लेके हैया काटे भागी गए। अरे मोरी मैया, हमरे तो चक्कर आ जाए सोच सोच के। अरे चुप, तोरी मेहरारू क ऐसी तैसी। अरे ऐसे कहाँ सारे भाग जइहैं? चला हो साढ़ू तो, चला गाड़ी निकाल, सारेन के हेरा जाए। अरे बनवारी पांड़े से बच के कहूँ भागी पइहैं? हाँ, हाँ, चला जी, चला, चला, सारेन का पकड़ मिल जइहैं तो सारेन का जेल में बंद करके चक्की पिसवाउब। बतावा सारे, 25 लाख का चूना लगावे के प्लान बनाए लिहिन इन्हन तो। चला साढ़ू, चला, पता लगावा जाए तो कहाँ गए सारे। हाँ भाई, ज्यादा देर भवा नाहीं ना, ई तो नाहीं ना कि सारे विदेश भाग गा होइहैं। अरे जल्दी जल्दी चलत्या छेदी काका, तोहरे जाती बहुत देर होइ गए बा। का जनी का खाए लेहे हा यार बुढ़ऊ, तू तो यार राही भरे में हगत आवत हा। अरे का करी सुखे बेटवा, बुढ़ौती में ऐसे हुअत है बेटवा। यही जवन खाबा लीवर सार कमजोर होइ जात तो यही हुअत। अच्छा चला यार छेदी काका, जल्दी जल्दी चला, हुआँ बनवारी भैया कब से अगोरत होइहैं। हाँ चल सुखे बेटवा चल। हाँ चले रहा, चले रहा छेदी काका, जल्दी जल्दी। अरे सुखे बेटवा, हे वही आगा वही पेड़वा के तरह छाँह देखात बा। चल चली वहीं बैठ के सुहताइ ली थोड़ी तो, ओकरे बाद चला जाए फिर तगड़े में। का छेदी काका, चार परक चल्या ना कि सुहताए लागे फिर से। अरे बेटवा, ओए 2 मिनट बैठ जाए फिर चला जाए अब। चला अच्छा सुहताए लिए थोड़ी। वैसे छेदी काका, एतना रुपया हम अपने जिंदगी पहली बार देखत हई। या सारे सुखवा, हम 80 साल के होइ गेन, आज तक एतनी रुपया तो हमहीं नाई देखे रहेन। अरे मोरी मैया, एतनी रुपया। रे छेदी काका, रुपयवा देख के तो हमरे मुँह में पानी आवत बा। या सारे सुखवा, ऐसे नाय गरू रहा ई रुपयवा। थोर मोर थोरवा 25 लाख रुपया बा, 25 लाख कोली। 25 लाख रुपया हो छेदी काका? अरे तब तो बहुत रुपया बा। सारे 25 लाख रुपया के समझाते कीमत? 25 लाख में सारे अपने सबके पूरी जिंदगी सेट होइ जाए। ए छेदी काका, अपने सबके का होए? अरे रुपयवा बनवारी भैया का, बनवारी भैया के जिंदगी सेट होए कि अपने सबके? अरे सारे सुखवा, पहिले हमार पूरी बतिया तो सुनबी। हमरे दिमाग में एक ठी बहुत बढ़िया आइडिया I बा, जौने से अपने सबके जिंदगी बन सकत है। अरे कवन आइडिया हो छेदी काका? देख सुखवा, आइडिया ई बा कि कुल रुपयवा चल अपने सब लइके और खसक ली, कहूँ चला जाई विदेश। अहि रे मोरी मैया, ई का कहत हा हो छेदी काका? अरे उ बनवरिया सार अपने सबका मार डराए जे जान पाए। ओके सढ़ुआ जवन बा, सढ़ुआ दरोगवा, उ तो सार गोली मार दे, देख ले अपने सबका तो। या सारे घंटा गोली मार दइहें अपने सबका। जब सारे पइहें तब तो मरिहें गोली। अपने सब सारे विदेश में पहुँच जावा जाए कि हियाँ रहा जाए इंडिया में। अच्छा, विदेश में अपने सब पहुँच जावा जाए तब तक? और का सारे, बनवारी टनवारी अपने सबका नामो निशान न पता कइ पइहें। विदेश में चल के दूसर नाव रख लिया जाए, अपने सब दूसरे नाम से रहा जाए। अरे तब तो बहुत बढ़िया प्लान बा यार छेदी काका। तो देर का करता है, चला उठावा अब रुपया, अब लइके चली अपने सब अपने ठिकाने पे। हत तोरी ऐसी के तैसी। अरे बनवारी भैया, बनवारी बेटा। अरे तोन्हन का इतनी हिम्मत, चला आ सारे बनवारी पाड़े चूना लगावे। साले तुम लोग हम लोग को चूतिया बना के सारा रुपया लेके भाग रहे थे, हाँ? फरार होने के चक्कर में थे। अरे नाही भैया, नाही हो साहब, ई हमें सब रुपया लइके कहूँ ना जात रहेन। अरे बनवारी बेटा, तोहका कौनो गलतफहमी भई बा। रुपयवा हमरे सब लइके अउते रहेन तोहरे लगा। सारे बुढ़ाऊ, 4 घंटा होइ गए तोहरे सबका, अबहीं तक सारे रुपया लइके ना पहुँच पाया। कहा था सारे लइके आवत रहा, कुल रुपया लइके सारे तोन्हन फरार होए चक्कर में रहा यही जंगल के रास्ते। अरे नाही बनवारी बेटवा, उ पैसवा लइके आवते रहेन हमरे सब, तो ई सुखवा कहिस कि चला ई छेदी काका सोताई ली थोरिक, तो हम कहेन चला सोताई ले बेटवा। छेदी काका, अब हमई का उल्टा फंसावता? सुताई तू कहा कि हम कहन? तोरी ऐसी तैसी सारे, सारे दोनों जगह। हटा जीजा, इन्हन का सारन का मारी गोली, यहीं ठोक के सारे केस खतम करा। अरे गोली ना मारा। अरे बनवारी बेटवा, पूरा ही कहत हई हमरे सब। तोहार रुपयवा लइके नाहीं भागत रहन, हमरे सब रुपयवा लइके आवते रहन तोहरे लगा। हमरे सब तोहरे साथे धोखा ना करा जाए बेटवा। अब बनवारी भैया, हमरे सब बहुत जिगरी दोस्त होई तोहार, गोली वोली ना मारा, कहि दिया साहब का। अच्छा ठीक बा सारे, ठीक बा। अच्छा चला ठीक बा सारे, आज तो छोड़ दियत हई, लेकिन हाँ ध्यान सुने रहा एक बात हमार, आज के बाद सारे जवन काम कहब ओका टाइम पे हमें चाही। सारे हमरे साथे दगाबाजी करे के बारे में सपने में ना सोचत जाए सारे, नहीं डायरेक्ट जा रे गोली मारब। अरे भैया, हमरे सब कब्भौ ना करा जाए तोहरे साथे दगाबाजी। हाँ बनवारी भैया, कब्भौ ना दगाबाजी करा जाए, कब्भौ ना धोखा दिया जाए तुहें। अच्छा चला ठीक बा, फिर रुपया उठावा और लेके चला हमरे घरे।